आहे बहिनी, इतनी ठंडी होती बा, इतनी ठंडी कि पुलपुली काँप जात बा बहिनी। देखत हियो, यही तपता बारे हम बैठी रही संझा सुबेरे। अब बहिनी सोचेन काव करी, जौने दुई पैसा के इनकम हुए, तो हम कहन लावा बहिनी मूंगफलिया बेची, और ठंडी आइ के मनई के मूंगफलियो खाए में मजा आवत है। तो बहिनी आज देखा मूंगफली इतना कुल सजाए के रखी है टोकरा मा, और उहे बेचे के सोचत है कि चली बेची बाची, देखी केउ खरीदत वरीदत है कि नाय। अब बहिनी के जाने भगवान के दुआ से हमहू के दुई पैसा मिले लागे, जान वही नाते बहिनी हम सोचत है। कहो बड़की जीजी, मूंगफलिया बेच के भला तरक्की होत है कि प्रमोशन होत है? ललका बहिनी, एका कुल का हम नाय किना तासा करीत, जानू कि नाय। अब हमका बेचे के बा तो मतलब बेचे के बा। अब जे हैं, उनसे तो कुछ होवे ना करे। वही तो 24 घंटा केवल खटिया कर तू रहे, वल्ले वल्ले और मोबाइल लड़ावे, इहे मन के काम बा। बहिनी, हमहिन का कुछ ना कुछ करे के पड़े। अब बैठे बहिनी गुजरा ना होए, इतना महंगाई चलती बा जानू। हाँ खैर जिज्जी, खैर बतिया तो सहिए कहत हऊ हो। आ जिज्जी, हमहू सोची तो कुछ करी, लेकिन हमरे तो दिमगवा में ना आवत काव करी। कहा बड़की जिज्जी, मूंगफलिया बेचे का प्लान तो कई ले हऊ, लेकिन पैसा वो गिन गूंथ पउबू? आ काहे ना गिन गूंथ पाउब बहिनी, भला हम अनपढ़ गंवार हई जौन ना गिन गूंथ पाउब? आ हम एमए बीए पास हई। अच्छा बड़की जिज्जी, जब एमए बीए पास ही हऊ तो बतावा, 1000 के नोट मा कै सुन्ना होत है? अरे मोरी मैया, अब काव बताई, अभी तो हमरे अउबे नाय करत बा। अब एकरे समनवा हमार पोलिये खुल जाए। नी का करी, अभी ललकी तो हमका ऐसा फंसाई दीस कि अब करबे का करी। अब बहिनी, अब लागत बा कौनो बहाना पट्टी करे के पड़े। बतावा बड़की जिज्जी, का इतना सोच विचार कई डारती हऊ? अरे गोरहर कौ, हम तहार जेठान होई, जेठान, लड़िका बच्चा नाय कि तू हमसे सवाल जवाब करबू, जानू कि नाय? ऐसन न का होत है, सुन। अरे ठंडी के मारा मनई के हाथ गोड़ सुन्न होई जात बा, देह सुन्न होई जात बा, दिमाग सुन्न होई जात बा। अब बहिनी रुपया पैसा थोड़ा सुन्न होत है। जा बड़की जिज्जी, का बतौबे करी तुमका। का भरे ललकी, काहे हंसे? देखा ललका बहिनी, अब हम जात हई बेचे, जानू कि ना होत बा जून बियर। अब चली बेची ओची अपन दुकान दकान लगाई, तबे तो ग्राहक लोग अइहैं। अब तू कहीं बैठ के तापे के बा तो तापा तू पूरा दिन बहिनी, जानू कि ना। बहिनी हमरे पास इतना फुर्सत ना है ना, हम बहुत बिजी मनई है, जानू कि ना। तोरे सबका तो कोनो काम धंधा रहत ना। आ ई का कहत हो बड़की जिज्जी? मतलब कि हमरे समन बिना काम धंधा का है? अच्छा सुन रे ललकी, ऐसे मुँह ना बाव, ना माछी वाछी घुस जाए। चल, तोरे पास अगर फुर्सत हुए तो चल हमार तराजू वराजू उठाई ले और चल हमरे साथे मूंगफली बेच। जौन मिले ओके 10 रुपया मा एक अठन्नी तू दे देबे। अब बहिनी बड़की जिज्जी, ई कौन हिसाब लगाई? 10 रुपया में एक अठन्नी हमका दे देंगे। अब बड़की जिज्जी हो, एक काम करा कि हमका तो चिंकी के पापा ताई आज पकौड़ी बनवे के बाटे। कहि के गए रहे कि उनके आवे से पहिले हम बने के तैयार किया रहबे, तो न हुए कलुआ के लियाई जा अपने सथवा, उ हुसियारो बाटे। का हो बड़की अम्मा, का होत बा? आई ले जिज्जी, कलुआ आई गए। ना ले शैतान हाजिर। कुछ ना कल्लू बेटवा, ये सोचत हई मूंगफली बेचे के ताई। बड़की अम्मा, ला दी चार ठो हम खाई त। करे खाऊ दही जरू का पूत। अब भाई हमार बोहनी बट्टा भवन की पहले इनका दे दे खाए ताई। अब भाई एक दिया बना बताई दिया था भाई, मैं पहले हमारे बिके उके जब बोहनी सोनी हो जाए तब खाई ली है। तो मेरे कलुआ हमरे साथ एक बेचे। काहे ना चला बड़की अम्मा, चला, कहाँ चले के बा? अरे बड़की अम्मा, ई बतावा, बटखरवा खरवा खरीदे हऊ कि बचबा करबू? अरे कुल इंतजाम करे हई, करे ठऊ। तो बड़की अम्मा, ई बतावा कि जानत हू, 100 ग्राम का बाट कौन हुए और 250 ग्राम का बाट कौन हुए, 50 ग्राम का बाट कौन हुए, कौने हिसाब से बेचबू? अरे करे ठऊ, हम जब इतना इंतजाम करे हई तो हमका बाट बटखरा के बारे में ना जानकारी बा, आय? अरे बड़की अम्मा, तरजुइया खरीदे हो, तरजुइया? हाँ, हाँ, कलुआ तरजुइयो खरीदे हई रे। चला बड़की अम्मा, तो हमहू चलत हई, तहार मूंगफलिया बेचवाई दी। ना ये कहबू कि कल्लू आए और चला गए, हमार मूंगफलियो ना बेचवाए। और तू ना बाट चीनी पउबू, ना बटकरा चीनी पउबू, और ना तू अच्छे से तौली जोखी पउबू, तू का कुल लइया वही ठगी। ई नाते सोचत है कि चला बड़की अम्मा, तहार कुल मूंगफलिया देखा हम कैसे बेचवाई थे, चिल्लाई चिल्लाई। हो दिलवा टूटल बा बलमा से जुड़त नाही। कैसे समझाई कुछ बुझात नाही। हो दिलवा टूटल बा बलमा से जुड़त नाही। हो साँझवई से मोर पिया ठाने लड़ाई, ठाने लड़ाई हो ठाने लड़ाई। उनके मरम हम जानी नाही पाई। हो पिया बिन रतिया कटत नाही, दिलवा टूटल बा बलम से जुड़त नाही। हो दिलवा टूटल बा बलम से जुड़त नाही। बहिनी, एक घड़ी से बैठी है, लेकिन यक्को गहकी देखात ना है। गहकी के कहे बहिनी, एक ठे चिरई चुरुंग नाई देखात हैं। बड़की जिज्जी परेशान ना भा, अब्बे अउबे कहिहैं तंची जून बेर होए तो। बड़की अम्मा तू तंचो परेशान ना भा, अब्बे देखा कलुआ धमाल। आवा हो गहकी, आवा ताजा ताजा मूंगफली लइ जा। अबही के खेते में से उखाड़ के, खोद के, खन के, पीट के, तूर के लावत हई। ताजा ताजा मूंगफली, आप भी खाओ और बच्चों को खिलाओ और मौज उड़ाओ। हमें मूंगफली चाही। कै रुपया किलो देत हयो मूंगफलिया? हमें थोड़ा नाहीं चाही, पूरा का पूरा 1 किलो मूंगफली चाही। 1 किलो ला और 2 किलो ला और चाहे 5 किलो ला, जितना मन कहे उतना ला। अरे आपे सबके सेवा करे तो हम बैठा है, जितना कहा उतना तौल देई। अरे बहिनी, ना भाव पूछू ना ताव, और खाली मूंगफलिया तौलावे लागू झट्टे से। शंका न करत जाओ तंचो भर, हमार मूंगफली बहुत अच्छी बा और बहुत सस्ती बा। बाजार भरे में जा पता कइला, सबके दुकान से सस्ती हमार मूंगफली है, 80 रुपया किलो बा। बतावत जा, बतावत जा, कै किलो तौल देई? तीनों जनी इकट्ठे लइ जाबू कि अलगे अलगे पन्नी में? एकदम कैसे लइ जाब भैया? अरे, जब दाम देब अलगे अलगे, तो मूंगफलिया एकदम लइ जाब? एकदम न ठिकाए भैया, एक काम करा, हमें एक ठी पन्नी में बांध के दे द्या, हमें आधा किलो तौल द्या। हाँ, हाँ, तौलत बाटी। तो तीन जनी यहाँ हो, तो दो जनी तो बताओ, और एक जनी ना बताई। ये बूढ़ा काकी बतावे कितना लेइहैं ये, तो इनका कितना तौली? अरे भैया, हम कऊ किलो मूंगफलिया लेबे, 5 किलो, 7 किलो, ऐसे कम हम ना लेत कौनो चीज। अरे बाप रे बाप, अरे बूढ़ा दादी, तोरे मुँह में एको दतवो बा, जौन 5 किलो, 7 किलो मूंगफलिया खाबू? अरे करेठऊ, तू मूंगफली बेचे बैठा है कि जायजा लिए, हाँ? कि के चबाए पाए, के ना चबाए पाए? चुपचाप मार के बेचा। या कलुआ, मोटी पाटी बाटी हमने देखाती हैं, अच्छा घर का, बढ़िया करिया दाम लगाए के कुल बेच डाल, बेच डाल कुल। अरे बड़की अम्मा, तू तंची शांत रहा, यहाँ हमार कूदा कादा ना, जानो कि ना गहकी सामने तू बहकी गए हो। हाँ तो गहकी लोग सुना, केका केका कितना कितना देई? एक जनी तो 5 किलो लेइहैं, और एक जनी 1 किलो लेइहैं, एक जनी आधा किलो लेइहैं। आवत जा, सब आपन झोला लइया, हमरे लगे आवत जा, और पैसा निकालत जा, टनाटन। सबका तौल तौल देत हई। आवत देखा दादी, यहाँ ये आवत जा सबही। देखा, एक जनी का 1 किलो तौल दे हई, देखा, बढ़िया। हाँ भैया, अरे नीक के ढंग का तौलिया, डाँड़ी डूड़ी ना मारे, बताई देत हई हम, बेईमानची नाहीं करे के चाही। लेकिन ई बतावा तू हमका 1 किलो काहे तौलिया मूंगफलिया? ए दादी, तू पुरान मनई हऊ, बूढ़ पुरनिया हऊ, तू तंची तरस खाओ। तू इतना सारा मूंगफली खाए ना पाबू, काहे तोरे दांत भार तो बा ना, और तू कूच काच ना पाबू। तो 5 किलो मूंगफलिया हम इनके सबका दे देई, और तू आपन 1 किलो ले ला। कैसे कैसे खून बूक के खाई लियो सिली लोढ़ा पे। अब 5 किलो जौन मूंगफलिया बा ना, हम उनका दे देई जौन तोरे पिछवा हई, जौन मोट के चैनवा पहिरे हई। अरे बाप रे बाप, ई तो देखात ही छोट बा, बकिर ई बहुत खोट बा। का रे लड़िकवा, हमरे लोगन तोका जवान देखाती है लवंडी। अरे ए चैन वाली, झुमका वाली, हम तुहे लड़िका देखात हई? अरे हम लड़िका नाई हन। अरे हम पुरहा घोटा जवान होई गए। अब हमार बियाह करे के उमिर होई गई बा, बियाह करे के। जानत हो, हम जब तोहरी खातिर मूंगफलिया तौलब ना, त मामा तंचो डाँड़ी ना मारब तंचो। काहे से ना, तू हमार जान परान लागत हो, हमरे दिल में बस गए हो तू। अरे एक करेठवा तोका हइयवा पकड़ा। अरे यही मेर बात करबे गहकी से तो सब गहकी भाग जइहैं निबोर काटे। और ये दहिजरा। अरे बड़की अम्मा, अब का बतौबे करी, इतनी सुंदर, इतनी नीक के बाटी ना कि केहू के नीयत खराब हो सकत है इनका देख के, जानू। दहिजरू का पुतऊ, तू हियाँ मूंगफली बेचे आया है, दुकानदारी करे आया है, कि हियाँ तू लाइन मारत है लड़कियन पे? अरे हम बेचत तो मूंगफलिया है, हम केहू के लाइन लुइन नाहीं मारत है, लेकिन जब हमार दिला कहत है ना, तो हम कह देत है। सबके सामने कह देत है, आड़े बोलते नाहीं कहा जात है। हम दिल का बहुत साफ मनई है। अब हमार जियरा कहत है कि हम तोहरे ऊपर एक ठो गाना गाई देई मस्त के। ओ हीरोइन हो हीरोइन, बनाना पिएलू, कहत तुहसे नशा मा जिएलू। ओ गुलाब जैसन खिलल बारू, तू भंवरा से मिलल बारू। करत दिल के कतल बारू, तू सब मेहनत के फल बारू। हीरोइन हो हीरोइन, बनाना पिएलू, कहत तोरा से नशा मा जिएलू। अरे एक करेठवा तोका हइयवा पकड़े, हैया माई लेके चली जाए। अब तुहू कूच जाबा, हमहू कुचवाए डरबा भगवती लूटू। अब कुचवाए गई हाथ गोड़ तोड़ाई लेबा, अब मूंगफली मूंगफली रह जाए।